अरे चुम्मन, का होइ गे भइया? ई हथवा उथवा तोहर कैसे झूलि गए? चल फिरा, का होइ गे? कुछ बोलबो काहे? भेड़हा अस मुँह बाए तू पें पें करतो। का होइ गे भइया? हाँ? अबहीं तो छोड़ के गयन तोहे तुरंत, यतनी देरिया में का कर डारे यस कि तोहर दुइनो हथवा झूल गए नास भए? का होइ गे? चल फिरा, बोलब ही। का बोली पेलई बाबा, एकर हरामी के नाई जानते तू कुल आदत, काहे एका छोड़ के तू चला गयो कमीना मनई कहिया। हम तो मने देखी न पायन, कौनो बाबा जी कहत नदिया में नहात रहे अपन जटा जूट खोल के। अब जाय पहुँच गए अपराधी दियस के कमीना। अब यह पीछे से उन्हें मेहरारू जान के पता नहीं पकड़ लिहिन कि हाथ धई दिहिन, का यस किहिन, बाबा घूम परे पीछे, दुइनो हाथ इनके तूर दिहिन, मने 10 सेकंडवा नाई लाग है, हम जब तक पिछावा घूमेन तब तक ये उलट गए मेघा यस वही पनिया महिया। तो कौनो मियर खींच के इन्हें बहिरे लइके आएन पेलई बाबा, अब का कही, हमरे तो कुछ सुझता ही नाई है। ई हरामी जहाँ जात है तहाँ आपन जात जनाई दियत है बाबा। अब तू ही कुछ करो, हमार तो बुद्धिया एकदम नाई काम करत, हम का करी ददाई? गजब होइ गए, लोप होइ गए, दुनिया जब जब आ गई है। तू नास भए नहीं के मने बताओ, इतनी पवित्र पावन नगरी है, यहूँ आए के तोहरे मन से पाप नाहिन हटाए। गजब कर डारे तू, मारे लोप कर दिहो, कलजुग आइ गए, दुनिया बची नाहीं। अब कौनो कर्मे दुनिया बचबे न करी, धंस जाई दुनिया। तू नास बनइ के आयो का करे रहा, हम तो यह सोच के परेशान इतनी देर से हन। धसो सार अब लूल होइ गयो, तुहें धोवे और खाए दुइनो खरती मनई लगावे परी। अब धस जाओ तू, हम तो पेलई काका कह दिया बा, एक ठेला न खर्च करब, चाहे इनके हाथ रहे, चाहे कट के गिर जाए वहीं से। ओहो चुम्मन, मने तू यस बौराइ गयो नास बनइ के, हाँ? तुहें अंदाजा नाहीं है, यह देश के अंदर बाबा लोगन का का पावर है, कितनी शक्ति है, कितनी चलती है, उनके कितना जांगर होत है, हाँ? तुहें सार हम समझायन ना, 100 दाईं कम से कम समझायन कि कहियो तू बहुत अड़बंगे बढ़ेबो। बात पाई जो खाए भरे का मतलब भरे का। यस है कि अब जौन होइ गए तौन होइ चुका है, वमहन कुछ सुधार होइ न पाई, जौन किहिन ओकर फले पाई गए। अब यार नहीं, जल्दी से जल्दी लइके चलो कहूँ अस्पताल वस्पताल में, प्लास्टर उलास्टर इनके लगवाए जो चले दुइनो हाथ तूर के अपन ये घरे। आए रहा ससुर हियाँ नौटंकी फैलावे। ठीक है। नाहीं बाबा, हम पकड़े नाहीं रहा। तोरे गफलत के शिकार होइ गएन बाबा हम। हम यह सोचत नहीं कितना लंबा लंबा बार है, थोड़ा झांके लागे ना, वही झांकते महिया वे रिसिया पड़ गए। कुछ सुनबे न कीन, मिनटों महिया बिजुली अस रफ्तार में दुइनो हथवा हमार खट खट तूर दीन लुकुड़ी अस, का बताए दी तुसे हम। मैं झांके गए रे, चुप रह, मुंह बंद के रह ना, अब दुइनो गोड़ो तूर दिया तोहार। यही लागे दुइनो गोड़ तूर डारब, अब ले चल के गैलरी में बैठाई देब, चाहे तुहें उम्र भर हमें पाले पड़े। देश के बेकार, पता नहीं कहाँ से हमरे करम में तू लिख, गरम मरियो नहीं जाते कि फुर्सत मिल जाए हमें, कम से कम केहू के सहारा ना रहे। झांके गए रहे हुआ, वो गाँव समझ ले हो ना तू, झांकत हो यार, वहाँ जान, वहाँ यहूँ झांकनी लगावे गए रहे हो, तो मतलब भरे पायो। अब चलो घरे, चलो। तुहें हम घटिया तो जनते रहेन चुम्मन, लेकिन यतना घटिया नाहीं जानत रहेन। ना, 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 बिल्कुल नाहीं जानत रहेन। अब यस है चल फिरा, बोले चाले कौनो फायदा है नाहीं। लइके चलो, जौन हुए के तौन कीन जाए। अब लइके चलो, इन्हें घरे बैठाओ भाई। मान होइ गए इनके खरती अब अयोध्या, एकदम मान होइ गए। ये मरे के बदिया टिकठिए पे लदि के, इन्हें जिंदा जागत ये नहीं अयोध्या की तरफ तो नाहीं रुख करे दिया अब हम अपने जिंदगी में यहाँ। अच्छा चिरौंजी, बोलो ना, जतने बोलबो उतने दिमाग खराब होई। अब्बे न हम मारे लागब बेस में यहाँ। इन्हें लेके चलो श्री राम में, पहले इनका प्लास्टर फ्लास्टर होए, ओकरे बाद इन्हें लेके चलो गाँव पहुँचब, इन्हें ससुर के वहीं इलाज हम करब नीक के।